हेलो, भैया हरे राम राम। और सब ठीक है? आज पता है, हम सब चलत ही आलू निकोले। अब यह रह गया है हमका सबका। और देखत है, ऐसे नाहीं आलू निकोलत ही। काली माई के मंदिर पर भंडारा है, और काली माई के मंदिर पर आज भंडारा है, नवमी के दिन अटे। तो गाँव के लोग जुटा हैं। अबे और इधर मने कुछ जने तो ऐसा हैं कि काम को बताए लेही कि हाँ हम रहबे, लेकिन वो रहते नहीं, समझत हैं। एक जने अभिषेक हैं, हला वो आलू निकोले नाहीं चाहत हैं, बाकी लोग जुटा हैं आलू निकोले में। तो एक जने निरीक्षण करे खड़ा हैं कि आलू निकोल पावत हैं कि नाहीं। यह इनसे बात की जाए। राम राम। राम राम भैया। ई बतावा कि सब आलू निकोलत हैं, तू काहे खड़ा है? देखत है इनके सभी का। इनका सब पर देखा खड़ा है? हाँ, हमारी ड्यूटी लागी है, इनके सब देखा है, सब आलू निकोले बैठा। आ, तोहका तो हम कहे रहे खुदे कि जा हुआँ आलू निकोला, निकोलवावा। हम आलू नाहीं निकोल पाई। काहे नाहीं निकोल पउतिया? हमरे शर्म लागत आलू निकोले। काहे शर्म लागत है? के है, इन्हीं सब तो है, इनकी सब शर्मात है। ये सब बाद में कहिहैं तू आलू निकोले थे। वो तो हमहू निकोली थे। कहो, यह जैसे यह आलू है, तो बहुत गरम है यार। यही बिना ना निकोलत ही, जान गया फिर ना? का बताया तू कि जौन अटे हमरे शर्म लागत है, कह दे कि नहीं, जौन अटे हम गरम ही है। अबे हाथ डाइन होता तो पता लागत तोके गरम ही है। एका निकोले का और तरीका है, आलू ऐसे ऐसे पकड़ा या हेमा डाल लिया, समझत हा? जौन ऊपर दिखात है, हेमा डाला। अब देखा, ई ठंडी होई गई कि ना? निकाल पावत हो तो ऐसे चक्कू होई गई ठंडी? हो गई ठंडी। तो ऐसे कह के काहे नाहीं निकोल सकत है? हियाँ कर हमका बतावे आया है कि जौन अटे आलू निकोले में शर्म लागत। हाँ यार भैया, बहुत अच्छा तरीका है आलू निकोले का। आलू पहले गरम वाली ठंडे पानी में डावा, हाँ। ओकरे बाद फिर आलू निकोल डावा। तो का वो सब जनते नहीं कि इस तरह आलू ठंडी कीन जात है? कहो, ये तो कौनो तो है बहाना ना भाई। आलू ना निकाल पाओ हाथे से, हाथे से ना निकाल पाओ तो ऐसे इहो ट्रिक सही है। देखा था भाई, अरे कितना ट्रिक बतावत है ये सब। इनका अमेरिका वाले जो जौन यह लाल टी शर्ट में बैठा है, अमेरिका से इनका आलू बुलावे वाला फोन आए रहा है। 5-7 लाख रुपया महीना। ले यार, तू और जौन आटे का भाव? पानी लावे जाते ही हम आलू निकोली। ड्यूटी बदल के। बात करे यार, पानी तो हो, एक पानी लेते हैं। एक आलू में तो आज ड्यूटी बदल गई। हमारा प्रमोशन बहुत जल्दी होते हैं। तो का आलू निकोले ना आओ, जा पानी लाओ खाली। जौने चीज में हाथ लगा दे तू। प्रमोशन तुरंत है। देखा था भैया, हम सब तो आलू निकोलत ही, आज काली माई के मंदिर भंडारा है, तो अबे तो आलू निकोला जाता है, फिर आटा मरदा जाए, वहीं पूड़ी सूड़ी बेली जाए, बनई जाए। आपो सब कभो न कभो जौन जो गाँव में रहत होबे तो भंडारा उंडारा में शामिल होत होबे, तो देखत होबे कि ऐसा कार्यक्रम जौन अटे होत है, गाँव वाले सब मिल के जौन अटे कार्यक्रम करते हैं। और जात तहक जौन सार्वजनिक कार्यक्रम होत है, सब मिल के करत हैं, ओहमा कुछ और आनंद होत है। आप सब गाँव में रहा होबे, जे देखे होबे, तो भैया हरे, ई आलू वाला हम तो आपका वीडियो यह भी नहीं दिखावत रहे कि आपका यही बहाने गाँव को याद आई है। और आलू निकोले लंठैया पे कहाँ देखा, विकासवा चला गओ हमू। और जौन यह साथी यहाँ है अमेरिका, अब जब से अमेरिका के इनके फोन आई गया है, तब से केहू से बातें नहीं करता है कि सोचता है 5-7 लाख हमका तनख्वाह दे कहत रहे ने, तो उ पावर समझे लागेन। यही में गुस्साए के तब से अलुए निकोलता है और कुछ ना करता है। तब से, जब से अमेरिका से फोन आया है, अलुए निकोलत है। घरे वाले इनका कहन, "भैया, और कुछ काम कर।" कहना, "8 लाख तक काम कमी।" पानी आ गया हो। या प्रमोशन भरा, पानी भर के आई गया। नंदनवा तो वहीं जात रहन, कहा था मन्नू को, "हम जिन जाओ, हम आलू निकोला।" का कहिस? कहे मन्नू के, "मन्नू, हम जिन जाओ, हुआँ सब आलू निकोला था भाई।" जगह चिपटा बा। कह रहे हैं आलू निकोला के टाइम हम आ गया भाई, आलू सारी निकोलवा दे भाई। बाल्टी के मोड़े यार, जाना वैसे। जाने हो? काल है वादा कर रहे हैं कि आलू सब निकलवा दे। ऐसे साथी है। गजब कहा, कहिस, हम जिन जाओ, सब आलू निकोला। पानी इतना जी भरा यार, नहीं। इतना पानी जिन डोरा, नहीं चेहटा हो। हाँ, नहीं तो हाँ भाई, पूड़ी बन ना पाए फिर। चेहटा हो गई, मतलब। गड़बड़ाई जी हमारे। भैया, अरे, ये आलू निकोले वाली वीडियो आप सबको कैसी लगा? आप लिखिया, कमेंट करिया, तब पता चले। आप सबका डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल देखे सुने बिना बहुत बहुत धन्यवाद। आलू में देखिया कितना रस होत है, कितना स्वाद होत, कितना मजा होत है। तो आप सबका बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए।